ललका जिज्जी, गोड़ धरी था। सुखी रहो दखिनहा। अरे ई कहाँ हो? अरे बहिनी, ई तो देसी अंडा पाई गयू हो। कहाँ पायू भली भाई? अरे नाई जानिउ, हमरे सखी के दुई दुई मुर्गी आही और दूनो मिलके आठ नौ अंडा रोज दियत ही। तो हमरे सखी कही हमसे कि एक रोज आयो तुहू का दई दियब अंडवा। तो बहिनी आज दिन बदे रही, तो कहन जाई लई आई जब फ्री फंड का मिलत बाय। अच्छा ललका जिज्जी, कुल बात छोड़ो, पहिले ई बताओ कि एतना सुन्नर साल कहाँ से पायू तू? हमहू के बताओ, हमहू लियब चाहे जेतना महंग हुए। बड़ा सुन्नर साल है तहार, उमर बीत गई, एतना सुंदर साल नाई देखेन केहू का ओढ़त। अरे देखियो, साल देखत देखत तहार अंडवा न गिर के फूट जाए। नाही जिज्जी, दूनो हाथे पकड़े है अंडा, देखतिउ नाई? अहो जिज्जी, चश्मवा तोहरे ऊपरा बहुत खुलत है। ई चश्मा तोहरे लागी गए का, कम देखाए लाग? अब बहिनी एतना पूछत ही तो बताई थे दादा, भैया हमरे बम्बई से आए हैं, जेकरे जोड़वा बेटउआ भा है, तो मुड़नवा रहा नाई गए रहन। अरे बहिनी, मारे है चश्मा के बम्बई से लाए हैं, फैशनेबुलवा चश्मा हुआ, फैशनिहवा, जौन फैशनिहवा चलत है, तो हमहू के दई दीन दुई ठू, दुई ठू लाही जोड़वे। तो कहेन आज लगाई ली, देखी नीक लागत है कि नाई। और ई सलिया जवन देखत हिउ, ई हमरे बम्बई वाली भौजाई का साल हुए। आ जोड़ा बेटवे भए, आ मारे खुशी के दई दिही। हमरे ही मुँहा से निकरी गए कि बड़ा सुन्नर साल है भाभी तहार। अरे ना कहो, भौजी खुशी के मारे गोलगप्पा होई गई। कही लिहे जाए ओढ़ी डारो, हमरे यक्के नंदी हिउ, कौन कही हमरे 16 ठू नंदी हई। आ जिज्जी, एका आवे जाए करती राखो, हरदम ना ओढ़ो, महंग साल देखात बा। लागत है पैसा लाग है बहुत यह सलिया में, एका आवे जाए करती राखो, और घरे ओढ़े करती तकर सस्ता लई लियो। अरे जिज्जी, अगर ई मेर साल यह मिलत तो हमहू लई लीत। हाँ, हाँ, हमरे मन में इहे है, आवे जाए करती एका धई देब नहीं, और ठू सस्ता लई ली। आ वही दिना सोचे रहन मैडम ओए आए रही सलिया बटी, तो पाई जाब ओढ़ब उहे घरे। अरे घरे वरे ओढ़े लायक रहत है, लेकिन नाई दिहिस बहिनी, उल्लू बनी गवा गए रहा। अब का करी, खरीदे के परी एक ठू। चलो एक रोज चौराहा पर बजारे और साल लई ली घरे ओढ़े वाला, फुरा एका नाई ओढ़ब हो, धई देबै। औ तू काहे हार हबियल पहिने हिउ आज हो? जवन गटई में हार पहिने हिउ, आगे बार निकारे फुलरा लगाए बारे में। अरे नजराई ना जाओ हो दखिनहा, बार निकारे ही बड़े सुन्नर लागत हिउ। अरे उहे गोरुआहे के घरा आज आए रहे सभे पियरी पहिने, तो लिहे रहिन हमरे घर का न्योता सबके। तो कहन दादा चार ठू मेहरारू मर्द जुटा है घरे, कामे काजे घर हुए, तो लाओ पहिन ली हार वार बहिनी, चार जनी हरदम इहे निहारे ली कि जेवर गहना नाई है इनके। जनते ही हो, कामे काजे में जाओ तो चार मेहरारू इहे निहारे लागत ही, तो बहिनी पहिन लिहन आज हो हरवा निकारी के। और आज खाएन वाएन हवन ही किहाँ, अरे पनीर वनीर बनवाए रहे और बाथरूम के सब्जी। अरे फिर से कहो, फिर से कहो तो दखिनहा, केथू का सब्जी? अरे एक ठू पनीर का रहा और बाथरूम का सब्जी, बाथरूमवा। अरे जौन उज्जर उज्जर हुअत है, बड़ा नीक लागत है बाथरूम का सब्जी। अरे ये हमार बहिनी, देखियो दादा कहूँ कहेउ ना, बाथरूम नाई मशरूम कही जात है, मशरूम का सब्जी खायू है। हद है दादा, जाओ दखिनहा। हाँ, हाँ, ललका जिज्जी, यही चिजिया के सब्जिया बना रहा, जौन कहा थी। नाई कह पाएन तो का करी? हो, देखो बड़की जिज्जी आवत ही हो। आओ जिज्जी। अरे वाह ललका, बड़ी सुन्नर लागत ही भाई। अरे राम, एतना बढ़िया सुन्नर साल। आ चश्मा लगाए है, तोहरे ऊपरा चश्मा बहुत जमत है हो। ई अखिया से कम देखाए ला का? बड़की जिज्जी, उहे हमहू कहेन, उहे तुहू कहि दिहू। दुनो जनी एक्के बात कहा गए ललका जिज्जी का। अरे नैहरे पाई है, इनका भाई चश्मा लाए रहे, दुई ठो चश्मा पाई, बढ़िया साल पाही। अरे सड़ियो वड़ियो पाए होइहैं, लेकिन पूछेन नाई तो बतावत नाई ही, जेतना पूछेन ओतना बताई। अरे तो जोड़ा चश्मा पाही, एक ठो हम्मे दे दियो हो। हाँ, एक ठो हम लगाई ली, एक ठो तू लगाई लियो, और एक ठो और जाई नैहरे से लई आई, दखिनहा लगाई ले, गौवा भर चश्महिया का वैसे गौवा भर जरा जात हैं तीनों जनी का जो इकट्ठे देख लेत हैं। हाँ, फुरे सही चश्महिया नाव परि जाई हमरे लोग का। गाँव का मनई नाव धरावे में बड़ा आगे होत है। नाही हो, तोहरे ऊपरा जमत है। आ तू चाहे जवन पहिन ओढ़ि लियो, तोहरे ऊपर कुल जमत है। काहे जीजी, तुहू तो नीक नीक साड़ी पहिनैली तो नीक लागैली। अरे हमही खाली ना बड़ाई करौ। ई कहाँ डंडी संडी लेके जात हियो? आ जीजी, माँगेन है गरिमा किहाँ से, हमार टूट गए रहा, अब बरह जाला घर में होई गए। चार रोज कत्ती नैहरे डोली गए ना, जाला जाला पूरे घर में। जो नैहरे चली जाओ तो काम बढ़ी जात है, आओ तो सफाइये करत लाग जात है चार चार दिन। तो कहन जाई माँग लाई वनही के। अरे हाँ, बझारब अरब लपटियाब का करी। ओ का हो दखिनहा, तू अंडा लिहे ठाढ़ हियो? ये हमार बहिनी, तोहरे मंगरवा के दिना अंडा बनी हो। मंगर और सनिचर नाई बनावा जात, बरावा जात है। और बिफइयो को नाई बनावे के चाही दादा, यस जीभ लल्लात कल्लात है तहार। यस नाई दादा, मने बताओ ले हाल। अ जीजी, हमार कवन गलती है? तो ना बिफइया मंगरवा और सनिचरवा का दिए मुर्गी अंडा? हैं, मने हमरे सखी कहीं लिहे जाओ, वनहू जान बूझ के मालूम दिहे ही, आजै दिन बिच्छे रही दादा, मंगरवा क अंडा दई दिही, सही बात है। अरे लई जाओ, आज ऐसे धई दियो, बिहान बनायो। नाही, अब रोक दिहो जो मंगर वंगर का दिहे अंडी अंडा। अरे मिले तो कहब काहे नाही, हम ऐसे मनई मिलत हैं, जैसे हम व्यवहार बनाई जीजी, तेही हमार गटई काटे का तैयार रहत है। न जनी कौने नक्षत्र में हम पैदा भय रहेन, कानी काहे, जैसे हम व्यवहार बनाई, तेही हमरे साथे छल करी। अब बताओ, मंगर का अंडा दियत ही। अरे, अरे, देखियो, ऐसन ना कहि दियो कि कब्बो देबे ना करे, तो देबे बंद कइ दे तहार सखी। हाँ, जौन पावत ही तौनो नाई पाई। ऐसन जो कहि दिहे। अ जीजी, तोहरे लोग हँसत ही, हमरे तो रिसिये लागत है, सोचत ही कि मंगरवा क बनी अंडवा तो निर्धन होइ जइहैं ये। हे जीजी, जाइत है, बड़े ठंडी लागत है, साँझ होत है ना। हाँ हो, फुरे सिहरावन लागत है, जैसे दिना बैठा थई, तैसे राम के सिहरावन लागे लागत है हो। अरे ललका तो ओढ़े ही बाऊ बढ़िया। अ जीजी, पाई गएन तो ओढ़े है नहीं, कहाँ नसीब में रहा। हमरे मर्दू तुहे विश्वास है कि इतना महंग साल ओढ़ाए पौते, कब्बो जिंदगी में ना ओढ़ौते, बड़ा कंजूस है। अब बहिनी, सबका मर्द ऐसा होत है, अपने मेहरारू के नाई पहिनावा चाहिए और दूसरे मेहरारू का देखिहैं नीक नीक पहिनत तो कहिहैं फलाने के मेहररुआ बड़ी स्मार्ट ही, ढमकाने के मेहररुआ बड़ी स्मार्ट ही। हाँ, आने के मेहरारू नीक लगिहैं, अब आपन मेहरारू सोचिहैं ऐसा रहे सादा गोदा। आ सबका उहे हाल है जीजी, कैसे कहा थियो? हे जीजी, चला अब बिहान मिला जाई। हाँ, चलो बहिनी, बिहान मिला जाई हो, घर का कुल काम परा है। हमें तो जीजी दुनिया भर का काम है।